सड़िया में लगेलू, सोना सड़िया में परी लगेलू। हो हर घड़ी हरियर लगेलू, सोना सड़िया में परी लगेलू, हो बूढ़ा सड़िया में परी लगेलू। पतोहिया, ए पतोहिया, भिनौखा से दतुनी कइके बैठा हई, अबहीं ले चाह पानी नाई दिही वक्कौ जनी। अरे कहाँ मरि गया रे? पतोहिया, ए पतोहिया। देखा थया हो भइया बहिनी लोग, भिनौखा से दतुनी कइके बैठा है यही खटिया पे। अबहीं एक्कौ जनी चाह नाई दिहिन। बैठी यहाँ वही घरहिन मा कि एक थरिया खाए खाए। नीक नीक बनाई बनाई वही घरहिन मा खाई लेती हैं, हमें देती नाई हैं कुछु। गोहराए पे बोलतिउ नाई हैं भइया एक्कौ। खा बनाई बनाई सब जनी वही नीक नीक। बुढ़वा के मार डरावा। ए दुनिया के खात बा बुढ़ऊ, अबहीं बना नाई, सब खाई लिहिन पहिले। ई जौन होई, कब का सूरज भगवान निकला हुए, अबहीं ले कुछु बनबई नाई किहिस। काव करत यहाँ तीन जनी वही घरहिन मा? अरे बुढ़ऊ, भिनसार भवा नाई कि तोहरे पेटे आग लाग जात है। भिनौखे तुहे दई दे एक थरिया परस के, तब भले भले रहा। बर्तन भड़वा ना माजे धोवे, दुआर मोहार ना बहारे, चूल्हा उल्हा ना पोते सैते, पहिले इनका बनाई के दई दिए। हना लिया बुढ़ऊ, पकौड़ी और चाह खा, तोहरे पेटे आगी लागी बा। कहो बड़की दुलहिन, इहे चार पकौड़ी, इहे चारे पकौड़ी हम खाबै? और केतना खाबा बुढ़ऊ? ढेर के खाई लिया, जौने दुआर मोहार चला गंधुआवा। अपना सब जनी ढेर ढेर खाबू, आ हमका इहे चार ठुलाए के पकड़ाए दिहिउ। गेदहरा बतगावे लाए हैं हमका, गेदहरा, हम गेदहरा होई। अरे बुढ़ऊ, जब पचाई नाई पउता तब का हा हा रुआ पाथ्या। अब्बा खाई लिया ढेर के, अउ पचाई ना पावा, उहा हमरे सबके जीव का आफती हुए। राम से कहत हई बहिनी, ये बुढ़ऊ मारे यहाँ जीव अघुआए देहे हैं, यह जान लिया। देखत यह केस कहत है कि हमका तीन चिब लाई के देहे हैं। अब्बा ढेर के दई दिए बहिनी, हाहा के मारे खाई लई है, अउ तब के पचाई ना पाई है। यह जान लिया बहिनी, दुआर मोहार कुल गंधुआई दिया थे, यहाँ साफ करत करत हमारा आफती हुआ थे। लई जा, इहो खाई लिया सब जनी, हम ना खाबै। अरे बाबा, जवन पाए है तवन खा लेते सुख से, ना पेट वेट झरे लागे तो फिर हम दवाई वाई मंगाउब ना। पकौड़ी चाय खाई लिया, अब्बे खाना बनत बा, अब्बे खाना तो खाबा, कहाँ जाए कुली? हम जात हई खाना बनवावे बाबा, गोहराया ना, ना चिल्ला यहीं बैठे बैठे, झूठ है। इतना इतना मनई खाना बनाए में टेम लागत है, मार एकदम चिल्लाई लागत है। गई, उड़ी गई चार पकौड़ी दई के। अपना सब जनी ढेर ढेर खाए, हमका इहे चार पकौड़ी पकड़ाए दिहिन। लिया, खाई लिया बुढ़ऊ। जब से हमार बूढ़ा चली गई, तब से झुराए के लकड़ी होई गए ये पतोहुन के जाति। नहीं हमहू मोटाई के कुंबा भा रहन। पकौड़िया बड़ी कुरकुर देखात बा, लावा खाई जवन मिली बा तवन। आह, पकौड़ी बड़ी बढ़िया बनी बा। चार ठो पकौड़ी लइके आए रहेन अउर तीन ठे भचाए। न मुँहे में जनान, न जीभी में जनान, पेटा तक त पहुँचबे नाई किहिस। कही थी हमका स्टील के गिलास में चाह दिया करा, वह बड़का गिलास जवन रहत है, तो वही कुच्ची भरे कप्पे में लइके आवत हिन चाय, कप्पे में, न जीभी में जनाए न मुँहे में। चला भइया, चार पकौड़ी खाए है, कुछ देर तो राहत रहबे करे। अबहीं फिर अब खानवा तो बनिन जाए, पतोहिया दियबे करे खानवा। गोरकी पतरकी रे, गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। अरे गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। यतनी देरी होई गए, अबहीं खानवा नाय बनई भइन। बलाइन नाय कि आवा बाबा खाई लिया। दुलहिन, ए दुलहिन, खानवा बनि गा? ए हमरी मइया, अबहीं इहे चाह पकौड़ी दइके आवत हई, 10 मिनट नाय भवक। तवन हो देखा बुढ़वा फिर चिल्लाए लाग, फिर बुढ़वा के पेटे आगी लाग गए। राम धे जीजी, बुढ़ऊ त मारे हैं एकदम अति कई देहे हैं। यतना त गेदहरवो नाय भुखाते जीजी, जतना बाबा हरदम भुखान रहत हे। ए मारा, दिन भर इनका बनौते खवावत रहा। अरे जानतिउ नाय बहिनी, बूढ़ है और लड़िका, दोनों एक समान हुवत है। ये जान लिया इनके छिन भर मा भूखी लागे और छिन भर मा काव कही अब। मारा जिज्जी, एतना नाय भूखी लागे के चाही। अबहीं इहे चाह पकौड़ी दई के आवत यहाँ, तुरंत फिर भूखाई गए। अब बहिनी तू सब जनी बनावा, अपने काम में ध्यान दिया, बुढ़वा कोहीं चिल्लाई दिया। अब जब बन हुए तब बुलावा जाए, खइहैं। बोलत ही नाय है नी अक्कौ, का जानी बने बने खाई लियती हैं का वही घरा मा। हमें लागत बा, बने बने कुल मिला खाई लिया थी ढेर ढेर, तब जवन बचा बचा रहत उहे हमका दिया थी। जाई देखी तो। जात हई देखब, कुल मिला खाइन बैठी हैं, तब हमें ना पूछती हैं। हवक बैठाए दइहाँ दुआरे और दरवाजा बंद कई के सब जनी घरइन में खाए नहीं है, नीक नीक बनाई के। बुढ़वा यहीं मरे खटिया पे। पीसत मसाला हाथ भबाला रजऊ, ओ पीसत मसाला हाथ भबाला रजऊ, आवा किलौंजी बनावा तनी खाला रजऊ। पीसत मसाला हाथ भबाला रजऊ, ओ पीसत मसाला हाथ भबाला रजऊ, आवा किलौंजी बनावा तनी खाला रजऊ। भोरे भोरे घूमई कहाँ जाला रजऊ, आवा किलौंजी बनावा तनी खाला रजऊ। भोरे भोरे घूमई कहाँ जाला रजऊ, आवा किलौंजी बनावा तनी खाला रजऊ। हो आवा किलौंजी बनावा तनी खाला रजऊ। हो आवा किलौंजी बनावा तनी खाला रजऊ। हाँ, हाँ, पहिले रजऊ बोलाइ के खवाइ दिया सब जनी। बुढ़वा चाहे मर जाए दुआरे बैठे बैठे, वका ना पूछिउ। अरे हमारी माई हो, कोहो बुढ़ऊ तोहरे रहाई से ना भया कि यहू फाटी पड़ा चूल्हवा के लगा। कहीं खनवा बना नाई। ओहो बाबा, का मुरई गाजर हुए भस्स से उखाड़ी लिए बस होई जाए? खाना बनान टियम लागत है कि नाई? एक तो तोहरे बेटवन के कमाई में आग लाग गई बाटे, तीन तीन जने कमात हैं तबो नाई गैस भराए पउते। 1 घंटा चला चूल्हा बारा तब खाना बनावा। अब कई भवा भिनसार आ दुलहिन, एतनी देर में तो सबका खाना ही नाई बानी भवा। अब्बा न लइके गई रही, उहे दू ठो पकौड़ी दई के चली आई हूँ, आ तीन टी भचाए। कही हमका कितो लोटा में चाह दिया करा, कितो गिलासे में, तो वही कुच्ची भरे कप्पे में लई जाके चाह दिया दिया थी। आज के बाद हमें कप्पे में चाय दिहू ना, नहीं हम बहाई दिया, हाँ। अरे हमारी मैया हो, लोटा में चाय पीहैं बुढ़ऊ। और का, हेतनी तीन टिप दई दिया थू, ना जीभी में जाना ना पेटे में। अरे जब तक एक गिलास एक लोटा चाह ना पिए, तबले कवन चाह? हमार बुढ़िया रही, हमारी ताई एक भदेली चाह अलगे बनावत ही रही, एक भदेली चाह, एक पैकेट पाव रोटी, अकेले खात रहन। जब से तोहरे सबका राज आइगा, तब से भूखन मर जात है। अरे हमारी मैया हो, एक भदेली चाह, एक पैकेट पाव रोटी अकेले। अरे बाबा, दिन भर उहे चाहिए पाव रोटी खाए के रहत रहा का? उहे खाए के रहे खुआ तो हमरे सब मंगाई दी, उहे खाए के रहा करा दिन भर। अच्छा दुलहिन बना हुआ तो हम कह दिया कच्चा पक्का, हम लइके जाई खाई, हमरे बड़ी जोर भूखी लागी बा। आ बुढ़ऊ तोहरे पेटे आगी लागे, तोहार पेट होई गबा कि कोड़ा? अबहीं चाह पकौड़ी दई के आए ने, तनी जल्दी पची गवा। उहे दो पकौड़ी दई के चली आयु, कतनी दिया ले उठी के। आवा दिया परसा, परसा दुलहिन, जौन कच्चा पक्का बने हुआ दिया हम खाई। अबहीं बना नाई ना बुढ़ऊ, अबहीं भातवा चुरत बाटे। इतना बड़ा हंडा में जब भात बने तो जल्दी चुराई आए, वो चूल्हा पे। दाल बनी गई बा, भात चुर जाए तो दाल भात लाइके दे दिया, खाई लिहा। तब सब्जी रोटी बाद में बने, सब्जी रोटी खाया। अरे हाँ, जब तोहरे इतना नाई रहाई सी बाटे तो भातवा चुराई दिया तो दाल भात अब दे दिया। अरे हमारे बापा रे, अबहीं भातवा नाई चुरा। अरे चुरा त बा बाबा, तू तो एकदम मारे यहाँ जीव के आफत कई देहे हया। जा बैठा दुआरे जा, जा बे बन जाए तो गोहराउब। ऐसे तो हरदम कहा थू, जा दुआरे बैठा, जा दुआरे बैठा। वहाँ हम जाए दुआरे बैठा रही थी, अहिया सब जनी बने बने खाई लिया थू नीक नीक। ए हमारी मैया, देखती है जिज्जी, बुढ़ऊ कैसे कहता है। सुने वाले तो यह कहिहैं जिज्जी कि जान फुरे पतई है बने बने खाई लेती हुए, बुढ़वा के दिए तीन न हुए। का बताई बहिनी, बुढ़ऊ के बात सुन के तो एकदम इतना कस के गुस्सा लाग बा कि एकदम देह बरी गए। लेकिन पुरनिया मनई हुए, का इनका हम कहबई करी। देखती है बहिनी, अबहीं सोझे भातव नाय चुरा बा, खाली वह दाल बनी बा, भात चुरी जाए अब सब्जी छौंकी, आटा सान के धरा बाटे। अबहीं कुल बने नाई ना, ये कहत है तू सब जनी बने बने खाई लिहो। बतावा। अरे बाबा डरा ना, बनत है खनवा तो सबसे पहिले तुहिन का दई जात है, तब हमरे सब खाई थी। हाँ बाबा, अब्बे बना दिया तो सबसे पहिले तुहे ला के दे दिया परस के, तब हमरे सब खाब। जा बैठा दुआरे। हाँ बाबा, चला बैठा दुआरे, अब्बे तुरंते बने के लइके आवत है। जा बैठा बाबा, अब्बे तुरंते बने, तुरंते लइके आउब। लायू चाहे ना लायू, यही बने बने खाई लिहू तीनों जनी। जात हई हमहू आपन व्यवस्था कई लिया। अरे हमारी मैया हो, कौन व्यवस्था करे जात है बुढ़ऊ दुआरवा? अरे जीजी, ईंटा ऊंटा जोर के किजान खिचड़ी उचड़ी बनाए के खाए जात हुए दुआरवा। का बताई हो जीजी, बुढ़ियावन का छठिया देखे रहन, लेकिन आज बुढ़उआ का देख लिहन। कहाँ बुढ़ियावा तन तनाई के अलगे चूल्हा बार के बनावे खाए लागत हिन, कहाँ बुढ़उआ शुरू कई दिहिन। हे बहनी, चाहे जवन हुए, बुढ़ऊ वहाँ भूखा नहीं मारा है गुस्सान। जानियो, तिनची हाली हाली हाथ बढ़ावा जा, आ झटपट बनाई के बलाई दे दी खाए बुढ़ऊ। और या तो जीजी का चूल्हा मुड़वा नाई दियबू, अबे भातवा चूराए, तब सब्जिया छौंका, तब तो रोटिया बनौबू। आधा घंटा नाई भा चूल्हा बारे, तुरंत खाना बनी जाए, तुरंत बुढ़ऊ के आगे थरिया में पहुंचा दिए परस के। अच्छा ठीक बा बहनी, हम मसाला घसर के लइके आवत है झट से, आ परोरवा तू काटा, और झटपट सब्जिया छौंका जाए। अरे हमारी माई हो, पेट इतना निकल आए बा कि पेटे के मारा निहुरी नाई पाई थी। एक जने से कहत रहन मिक्सचर मशीन ले दिया, हम मसाला वसाला पीस नाई पाइत, लेकिन उन्हों के ना कुछ जनात। सामान ला कह दिया बहनी, तनका कुल फालतू ही देखात है। हाँ बहनी, हाली हाली मसाला पीस के दी, सब्जी वब्जी बने, बुढ़ऊ दे दी खाए, नहीं बुढ़ऊ अबकी आई जाए तो जान ले बवाले बाय। जल्दी करे रहा, जल्दी ललका दखिनहा, जल्दी के रहा। खा बनाए बनाए सब जनी वही घरहिन मा खा, जात हई हम। अब हमहू अपने मन का करब। हाँ, उनका बैठाए दइहाँ दुआरे, कहिया यहीं बैठ के दुआर मुहार रखाया, अपना सब जनी नीक नीक बने बने खाए लइहाँ वही घर मा। अपन आधार कार्ड धरे हई अपने थैली मा, जात हई बैंक, जात हई पहिले अपने खाता मा के सारा पैसा निकाल लाउब, तब बताउब। अरे बहिनी, कहाँ चला गए बुढ़ऊ? औते दुई कवर खाई लेते, अपने सब खाइत। यही बुढ़वा झुरुआई लेत बा दिन भर। हाँ जीजी, जब अपने सब बनावत रहन त मारे रहे, एकदम आफत कई दे रहे। बनाई के दिया, बनाई के दिया, और बुढ़ऊ का बहिन तक पता ही ना आई ना। दोपहर बीत गा जीजी, दूसरी बेला चले लाग। अब बुढ़ऊ अबहीं आए ना आए। हमरे भाई भूख के मारा रहाई से ना आए ना जीजी। अरे ललकी, तहीं से ज्यादा भूख त हमरे लाग बा, लेकिन का करी, सोचत हई बुढ़ऊ आए जाते, खाई लेते तब खावा जात। अ जीजी, कहाँ चलाई गए बुढ़ऊ? इतना देर तक कहूँ ना जात रहे। ए जीजी, कहूँ बुढ़वा भागी तब ना का घरा वरा छोड़ के? चुप रह तू ललकौ, तनी शुभ शुभ बोल तू। ए नाही तो। हाँ बहिनी, अबे बुढ़वा कहूँ भाग बिड़र जाए, उहो गाँव भर में बदनामी हुए कि हो देखा, तीन तीन बेटवा, तीन तीन पतोह के रहते बुढ़वा भाग गा, खाए बिना। तब आखिर बुढ़ऊ गए कहाँ? ए दीदी, बाबा नानी खिया त नाई चला गए? का जानी बहिनी, नानी खिया गा है कि मौसी खिया गा है, जब कुछ बतौबे नाई किहिन बुढ़ऊ, तो का जानी? हम धे जीजी कहक नाई चाही, लेकिन जस बुढ़ऊ अपने सबका यहाँ, वस त पूरे गाँव में केहू का नाई है। बड़ा खतरनाक ससुर है, यह जान लिया। अरे का बताए रे ललकी, देखत रहे, जबले बूढ़ा रही तबले बुढ़ऊ नाई सठियात रहे। अबहीं एक्को साल नाई बीता बूढ़ा का गए, बुढ़ऊ त मारे यहाँ एकदम उबियाई दिहे यहाँ। सही बहिनी, तू सब जनी जानतू हबू कि पतोहिए खराबी है, लेकिन हमरे बुढ़ऊ जवन सहूर बा ना कि चाहे केतनी नीक पतोह रही है, अघाई जाई है। बहिनी खाबो करिहे और गाँव भर में जइहे बुराई करिहे, कहिहे हमें खाना नाई देतिन, हमें पानी नाई देतिन, हमें चाह नाई देतिन, हमें ओढ़े के नाई देतिन, बिछावे के नाई देतिन। कि बहिनी कहे विश्वास न परे, अबहीं जाड़ नाई हुआ त तब जा देखा बुढ़ऊ के पलगा पे, खटिया ना पलगा बिछाई थी, मैं सब पलगा नए गाँव देश के मनई ने कहिहे टूटही टूटही खटिया दे हैं बुढ़वा का। नवा नवा पलंगा बिछाई जाए, तब वही लागे कथरी बिछाई, तब चद्दर बिछाई जाए, तब बुढ़ऊ ओलरा थे, तब रजाई ओढ़ा थे। जीजी, तब बुढ़ऊ सबके घरे जाए के कहा थे कि अपना सब जनी रजाई ओढ़ी ओढ़ी ओलरा थिन, हमका कथरी भी ओढ़े के ताई दिया थे। आवा बहिनी। काऊ करई पतोहिया बेचारिन, ससुर जी शिकारी निकरी गए। काऊ करई पतोहिया बेचारिन, ससुर जी शिकारी निकरी गए। काव भा रे झिनकुआ के माई, काहे के दुआरवा बैठा है कुल मिलाए आई के? अब कहाँ गए दादा? खाइन वाइन कि नाय? अरे तोहार दादा का जानी कहाँ भाग गए। भाग गए? कहाँ भाग गए रे मोटकी? जाना हुआँ मेहरारू ठहराया हमार दादा भाग जइहें। हाँ बड़कऊ, सही कहती है जीजी। बाबा दुपहरवा से का जानी कहाँ गायब होइ गए। पूरे गउँवा में हमरे सब हेरी डान, कहूँ ना आए हैं। अरे बड़कऊ, एक्कौ घर बाकी नाय लगन, टोला पड़ुआ से अगिया बगिया, खेते बारी, अपने टिबुली उबुली सकता हेरि आइन हमरे सब, कहूँ बाबा क पता ही नाय न। आय, कहूँ रिश्ते उश्तेदारी में चला गए का? नाही, कहूँ जाए के रहत है दादा, हमसे बताए दिया थे सुबेरहिन, तब जात है। हमें लागत यही गउँवा में कहूँ होइहैं। हाँ, पूरा गउँवा हमरे सब छान मारेन, कहूँ हइये नाय है, तो कहत है गउँवा में होई। अरे तोहरे सबका पता नाई ना, बुढ़वन का अड्डा कहाँ बा। रुका तोहरे सब जनी, हम जात है हेर के ला आई थी बाबू का। हाँ, जा जल्दी हेर के लइके आवा। वहाँ भूख के मारा जीव निकरा जात बा, बुढ़ऊ के मारा आज हमरे सबका खाए के रोजी नाई होत बा। तो खाए वाई लिया, का करे वैसे बैठी हो सब जनी? हाँ, वैसे तोहर दादा कहत है कि हमें खाइन का नाई देते, अपना सब जनी खाए खाए बैठी जाती। अब उनसे पहिले खा ली, तब तो और गउँवा भर में डंका पीटे। ठीक बा, जात है बला के लइके आउ, तबे सब जने खावा जाए। बड़कऊ जा जल्दी बला के लइके आवा, बहुत जोर भूखी लागी बा। बस तो कहूँ जाबे ना करते दादा, कहाँ गवा होइहैं। चला, जाई देखी गउँवा भर में हेरी कहूँ। अरे बुढ़ऊ बिटिहनी ठहराया है, इनका गली गली हेरा। जीजी, चल तू एक एक रोटी मार लिया जात तबले। अरे मोरी माई रे, और का जीजी, भूख के मारा जियरा निकलत बा जीजी। चला एक एक रोटी मार लिया जाए, तब का बुढ़ऊ देखत है कि अपने सब खात है। भूखिया तो हमरे बड़ी कस के लाग बा रे ललकी। चला फिर एक एक रोटी मारी नहीं आवा जाए। दादा, ए दादा, दादा हो, अरे कहाँ हया राजू? पूरा गउँवा हेर डारेन, कहूँ तोहर पता ही नाई न। ए दादा, का बा हो बनवारी भैया, केका हेरत हया? अरे निरहू भाई, हमरे दादा देखे हा कहूँ? दुपहरवे से का जानी कहाँ बहिरिया न है, अबहीं घर ही ना आए गए, अबहीं खायो ना आए हैं। नाही बनवारी भैया, हमरी वारी ना आए रहे, ये सैती ना आए उते, मनहन बीचे अउतौ रहे टहरत घूमत, ये सैती लेकिन कहियो देखाइन ना पड़ते। का बताई भाई, घर में मेहरारून सब बैठी हैं, यही कासा, एको खाना तक ना खाए हैं। सोचत है इन बाबा आई जाए, खाई लिए तब लागे खाई, इनके पता ही ना है कहाँ गायब होई गा हैं। जा देखा, पकड़िए पेरवा तारा बहुत जने बैठा थे भैया, कि जान वहीं गवा हुआ, जा देखा। चला ठीक बा भैया, जात है देखबे करब। अरे हे निरहू बेटवा, गा हमार बेटवा? हाँ दादा, गए बनवारी भैया, जान लिया बाल बाल बच गया। अच्छा हे निरहू बेटवा, जल्दी से जल्दी हमार काम कइ दिहा, लिया अपन पैसा, 10,000 बाय। अरे दादा, तू चिंता ना करा, बस दुइये चार दिन में तोहार जुगाड़ हम बैठाई दियब। ठीक बा बेटवा, हम जात हई, अउर लागे तो बताया, लेकिन जेतना काम कहे ही ओतना काम होइ जाए के चाही। अरे बाबा, तू निधरक रहा, अब सारा काम छोड़ के पहिले तोहरे काम करबे। अच्छा, हम जात हई भैया, नाहीं हमार बेटवा लौटि परे ना तो बवाल होइ जाए, हमार बेटवा पतोह जाने ना पावे। या ठीक बा दादा, कानो कान खबर न होए दियब केहू का। लावा यही कोलियवा महकी जल्दी जाके पहुँची घरा, नाहीं भैया हमार पहिले पहुँची जइहे तो कहिहे कहाँ गा रहा, तो काउ बताऊ। वाह रे बुढ़ऊ, यही बुढ़ौती में तोहरे जवन शौक चढ़ी बा। चला बुढ़ऊ, तोहरे पेंशन के पैसा छरछरात रहा ना, अब तो हमार काम होइगा। अब तो महीना भर का पिए वाला जुगाड़ होइगा, मस्त खा पिए मौज करब। जहिया खतम होए लागे तहिया बुढ़ऊ फिर से लालच दिया, फिर लाए के देइहैं। कोहो बाबू, कहाँ गा रहे हैं? कब से तुहका हेरत हई हम। कहूँ तो नाय गा रहे हैं, यहीं तो बैठा रहे। अरे तोहार पतोहिया कहत है दुपहरवै से बाबा गायब हैं, कहाँ गा रहा? कहूँ नाय, चला गा रहन खेते ले, गए रहन बगिया घूमे। अच्छा, अरे तो खाई पी लिए होत्या खाना पीना तब गा होत्या, अब तोहरे नासा मननो ना खाए पे हैं। अरे तो का करी, 12 बजे ले उनके सब जनी खनवा नाय बनी होत, तो यही बैठ के आशा लखा करी। जब गयन देखेन भात चुरत रहा 12 बजे, तो का करी, हम चला गयन बगिया, गयन खा बने बने यही। अरे बाबा, जब परानी ढेर रहे तो खाना पीना बने में टियम लागत है। बुढ़िया रही, 7 बजे हमें खाना बनाइ के खवाई दियति रही, सब्जी बनाई दिया, हथपैया रोटी धइ के मसक लियत रहेन। जब से पतोहू का राज आइगा, तब से 12 बजे खाना मिलत है। अरे तो दादा, पहिले रहा चाह वाह नाय बनती रही, अब बाटे चाह बनाए, चाय वाय पिए सब, ओकरे बाद फिर खाना पीना बनत है। नहीं तो हमरे भूख ही लाग जात है सबेरही। ठीक बा दादा, तू चिंता ना करा, आज हम कहि दिया मालकिन से कि सबेरे दादा के ताईं सब्जी रोटी बनाई के दइ दिया करा, एकदम खाई लिया करा, फिर दुपहरे आराम से बनावा करी सब जन। हाँ, तो काहे ना दियथिन, दियथिन। आज हम कहि दियब ना, देहे कैसे ना, आज हम कहि के जाब और सबेरे ही तुम्हें 7 बजे सब्जी रोटी मिल जाए। इतनी गली गली घूमे वाली आदत छोड़ दिया, जब चारी वारी घरे घरे जाए जाए बुराई करत है पतोहुन का। हम का कही थी, हम तो कुछ नहीं कहेन। हम आवत है गाँव में से, गा रहन गजोधर खिया, कहत हैं, "ओहो यार, बुढ़ऊ यहर वहर भीख मांगत हैं, खात हैं, तो सब खाना नाहीं देते हैं।" तब गए रहे उनके घरे, कहे कि हमें खाना नाहीं देते उनका मेहरारू, न बेटवा हमार कुछ बोले, न पतोह हमें खाना दिए। ऐसे कहे के चाही? तो का करी जब खाना ना देतीन तब? नाहीं, हमसे बतावे के चाहत रहा ना, हमसे ना कहा। झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। आवा, काहे गुस्सान हाया? कहो, ई बतावा झिनकू के माई, बूढ़ पुरनिया भा है हमार दादा, तोरे सब जनी उनका टाइम पे खाना ना बना के दे सकती हो? तीन तीन जनी है, कौन लड़िया ढकेलत हू? आही रे मोरी मैया, खाना बन जाए सबले पहले बुढ़उए के दी थी, चाह बनी जाए त सबले पहले इन्हीं के दिया जाए। बेरन चाय पकौड़ी लाइके दिहन, कहन बाबा खाई लिया, अब खाना बन जाए तो खाना लाइके दे दिया भाई। अरे भात छोड़े रहन, चुरत रहा, दाल फ्राई मार के धरन, एरी सब्जी छौंके जात रहन, हमरे सब मसाला पीसे बैठी रहन, लेकिन यहीं आटा साने बैठी रही। ये तने में गए बुढ़ऊ एकदम तउआई गए, कहत है हमें यही लागे दिया कच्चा पक्का खाई। बाबा रुक जा थोड़ी देर, चला बैठा दुआरवा, अब बन जाए तब लाइके दिया भाई खाया। लेकिन जब कहा बुढ़वा माना हुआ तन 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 का जानी कहाँ भाग के चला गा रहा, तब के गाँव भर में जाके कहत है कि हम खाइन का नाहीं पाई थी। क्या बाबा, तीनों जनी तोहरन पाछे लाग रही थी दिन भर, तब गाँव जाके निंदा करत है। काव कही बड़काऊ, कहवैया ना रहन, लेकिन कहे परत बाटे। विश्वास ना परे बड़काऊ। बाबा दिन भर में पाँच छह दाईं खाना मांगा थे। हमरे सब लड़िकन का खाना ना दीत, लेकिन बाबा खाना लुकवा के धरे रही थी, इनका दी थी। अब बुराई करत है। एला कौनो बात ही नाहीं ना, चाहे छह दाईं मांगे, चाहे 10 दाईं मांगे, इनकी दाईं एक भदियली भात, दाल, सब्जी कुल चुरक धई दिया करा, जई दाईं खाए तई दाईं इनका खवावा। ठीक बा, बिहान सबेरे हम 6 बजे इनका सब्जी रोटी बनाई के दे दिया, खइहैं। झिनकू के माई, आज के बाद दादा के खाना में लापरवाही ना होए के चाही। इनका सबेरहिन खाना, चाह, नाश्ता कुल दे दिया करियो और बार बार पूछा किहू। अगर जब जब ये खाए के मांगिहैं तब तब इनका दिहू। हमें अच्छा ना लगती गाँव भर में बुराई हुअत बिया। और दादा तुहूँ सुन लिया, यही दुआरे बैठा रहा करा और कहूँ घरे घरे जाए के बुराई ना करा करा। सब जनी तुहें ना खाए के दिए, ना तुहें कुछ बोले, तो का हमसे बतावा करा। यही के मारा हम बाजारी से कुल चीज लावा करी थी, चाट आ, समोसा आ, जलेबी आटे, और सबसे पहले तुहिन का लाइ के दी थी। अरे झिनकू के बप्पा, तू केरा, सेव, संतरा कुल लाए के धई दिया थे, हम लड़िकन का खाए नाहीं दी। हम कही बाबा खाए लिए, जब ना खाइए तब लड़िकन का दिया। बतावा, इतना किहे के बाद तू जाए के बुराई करत है। का बाबा, अब तू पुरखा पुरानिया हुआ, आ इतना कुल हमरे सबकी ताई बनाए यहाँ, तब इतना नाहीं हमरे सब गिर गवा है कि तुमका खाए का न दिया भाई, अपना खाए लिया। कलुआ के बप्पा रोजे फोन करके हमसे कहा थिन कि बाबा के ख्याल रखियो, कौनो चीज की कमी ना दियो, सेवा पाती किहे जायो। यही के मारा देखा बाबा, हमरे सब तो है नहाए जात है, पानी भर दी, कपड़ा लत्ता छांट दी, और बतावा और का करा जाए, हाथ गोड़ मींज दिया जाए, मूड़ मींज दिया जाए, टाइम टाइम पे पूछा करी थी बाबा काव खाबा काव ना खाबा। अब इतना किहे के बाद बुराई करा तब तो जान लिया बेकार बा। बतिया तो सही कहत हइन हमार के दहरवे, हमहिन पगलाई गवा रहन। यह कभो कभो दियर अबियर होइ जात तो हमरे ताव चढ़ी जात है। का बताई, हम तो बड़े चक्कर में पड़ गए। 10,000 रुपया ओका दे आयन, अब कैसे ओका निकाल के लाई? कहाँ जात है दादा? कहूँ ना भैया, कहूँ ना। का झिनकू के बप्पा, हमें लागत तू ज्यादा बोली दिया, एक मारा बाबा भाग गए। अरे नाही रे झिनकुआ के माई, यस तो हम कुछ कहबो ना किहन कि दादा गुस्सा आई जाए। ई कहाँ जात है इतना तेजी में? चला चला देखी तो ना भागी जाए। चला बड़काऊ जल्दी चला। निरहू, ए निरहू। का बा समोखन भैया? भाई तोहार बेटउआ कहाँ बा निरहुआ? वही तिनची काम रहा। जा बड़काऊ, जब से तू पैसा दई के गवा यहाँ, तब से हमार बेटवा एकदम बौराई गवा बा। दिन रात उहै दारू पियत बा, दिन रात। पैसा? कैसा पैसा दादा? कि तू पैसा निरहू के दई के गवा रहा? का मंगावे के ताई? कुछो ना बेटवा, कुछो ना, वैसे देहे रहन है। हम कहन धरे रहा, हमें दई दिहा बदिया में। नाही बनवारी भैया, तोहर दादा झूठ बोलत है। ये हमरे निरहुआ के पैसा दिहिन और ऐसे कहिन कि हमरी ताई मेहरारू लाई दिया। अरे हमारी मैया हो। हाँ बनवारी बेटवा, हमहू और तोहार काकी वही दलानी में बैठा रहन, दुआरे न इनके दोनों जने बतलात रहे, हम अपने काने सुनन बेटवा। ये आए के हम बिगड़बो किहन कि का समोखन भैया का पगलान हया, तीन तीन बेटवा, तीन तीन पतोह, इतना भरा पूरा परिवार बा, नाती पोता सब हैं, का तू पगलान हया, यही उम्र पर मेहरारू लइके आऊ बा? कहन बुढ़ऊ एकदम लटक गवा हया, के तुहका पूछे? त कहत रहे भैया हमें खाना बनाए के खाए वाली चाही, हमार पतोहे हमका खाना नाय देतिन बनाए के। ओ ही रे मोरी मैया, या बदा शादी अखा। ओहो दादा। नाही बेटवा। चुप रहा राजू, बुढ़ौती में है कुल करबा। अरे ये झिनकू बप्पा, हमें लागत पेंशनिया वाला पैसा वह निकाल के लाए रहे बुढ़ऊ, पूछा कितना देहे है। अरे 1000-500 देहे होइहैं, और केतना देइहैं? केतना देहा दादा? कै रुपया देहे रहा निरहू का? अरे बनवारी बेटवा, 1000-500 नाय, 10,000 सोझाई देहे हैं, 10,000। ए हमारी मैया हो, अब्बे हमरे सब मांगे लागी 100 रुपया कि दे दिया बाबा, लड़कन का सुई दवाई कराई ली, तो नाई देते बुढ़ऊ। अब मेहरारू लावे ताई 10,000 रुपया दे दिहिन। बतावा बहिनी, इतना सेवा करे के बाद बुढ़ऊ के शौक चढ़ी बा मेहरारू लावे का। छोटका, हमें मेहरारू वहरारू ना चाही, कहाँ गए निरहू? बोलावा, कह दिया हमार पैसा दिए। अरे उतरी गई रही गबा चढ़ावे, अब्बे आवत होए चढ़ाई के। कौन है बे? कौन है? यह देखा, आइ गए ससुरऊ। कल्ले में हमार पैसा दे दिया सारे, 10,000 रुपया जौन देहे है। अरे बुढ़ऊ, 2000 रुपया और दे दिया, बिहान हम जात है कलकत्ता, भट्ठा पर ठिकवाए है तोहरी ताईं मेहरारू बढ़िया। अरे हमारी मैया, भट्ठा पर का मेहरारू मंगवावत है बुढ़ऊ। हमें मेहरारू ना चाहिए, हमका पैसा दे। पैसा? पैसा खर्च होइगा। अरे बप्पा रे बप्पा, ससुरवा पानी मिलाए दिहिस हमार 10,000। भले भवा बुढ़ऊ, अच्छा भवा। हाँ, बुढ़ाई दाईं तुहू सठियाई गवा रहा। अरे हमार बेटउआ पतोहिया, माफ कर दिया हमका। अरे हम ना जानत रहन सारी इतना बड़ा धोखा दे हमका। वो तो गुस्सा गुस्सा में हम आए गए रहन, कह दिया ना हमारी ताईं मेहरारू लाई दिया, ये सरऊ हमसे 10,000 ऐंठ लिहिन। अच्छा बड़कऊ, रोवा गावा ना, अब की हमरे पेंशन के पैसा आए तो तोहार लौटवाई देबै। आ तू ससुरऊ, बुढ़ाई दाईं हमरे सबका यही दिन देखाउबा। नाई दादा, मारा ना, अब आज के बाद ना पीबै।